अरे दादा रे, कितना जोर से पेटवा पिरात है। अरे ये ददई हो, अरे ये अम्मा, पेटवा बहुत पिरात है। अरे दहिजरे पुतवा, बोल एम्बुलेंसवा आए कि नाहीं आए? अरे ददई हो, लागत बा जियब नाहीं रे बपई। एम्बुलेंसवा आए रे, ए। अरे दादा रे, मर गएन, मर गएन, मर गएन, मर गएन, मर गएन रे मोरे बपई, मर गएन, मर गएन, मर गएन। हे बड़की दीदी, हे बड़की दीदी, का है बड़की दीदी, का है ये? अरे हमार बहिनी, बहुत जोर पेटवा पिरात है, बर्दाश्त नाहीं होत है। अरे बपई हो, लागत पेटवा फाट जाई। अरे बपई हो, अरे दादा हो, मर गएन, मर गएन, मर गएन। अरे ये हरदिया काटा दहिजरे पुतवा, एम्बुलेंसवा आए कि नाहीं रे, हम मर जात हई। अरे बुला जल्दी से रे दहिजरे पुतवा, बुलाओ। अरे दादा हो, कब से कहत बा, आवत बा, आवत बा। जब तक आए तब तक हमार जियरा परानवा निकल जाए रे बपई, हम मर जाब रे ददई रे ददई। अरे राम हो, अरे ददई हो, लागत पेटवा फाट जाई। अरे राम हो, आ, मर गए रे ददई। हो देखो बड़की दीदी, एम्बुलेंस वाला तो समनवा खड़ा है। अरे ददई रे, तब काहे नाहीं बैठावत बाटे? हमार परानवा निकल जाए तब बैठाई। अरे दादा हो, अरे बपई हो, बहुत दर्द होत बा। अरे ददई हो, अरे ददई हो, बहुत पिरात बा। अरे ललकी रे, बहुत पिरात बा। अरे दखिनहिया रे, लागत बा फाट जाई। अरे मोरी मैया हो, अरे ददई हो, अरे पिरवा सह नाहीं पावत है रे मोरे बपई हो। ये एम्बुलेंस वाले, इतना देर काहे लगा दियो आए? मने कब्बे से आवे कहत रहो, अब आए हो? अरे सर जी, हम क्या करें, ट्रैफिक बहुत ज्यादा हो गया था रास्ते में ना, बोल बम वाला, और इतना दूर से आना था गोंडा से। मतलब इतना दूर से आएंगे तो टाइम नहीं लगेगा, जुरते थोड़ी ना पहुंच जाएंगे। मने इतना देर से हमार मेहरारू चिल्लाए चिल्लाए मरी जात है कि हमार पेट पिरात है, पेट पिरात है, हैं? और तू इतना देर बाद आए हो, अगर हमरे मेहरारू कुछ हो जाए तो क्या जिम्मेदार होता है? तू जिम्मेदार होते हो? हम जाके ना हॉस्पिटल में तोहर कंप्लेन करब, हाँ, कि इतना देर से आवत हैं तो दिन मनई मनई मर उर जाए। अरे साहब, ऐसा क्यों बोल रहे हैं? टाइम नहीं लगेगा क्या, हैं? जानते हो कि कवरिया का भीड़ है तो ट्रैफिक जाम रहेगा। हम जा रहे हैं, तो दूसरा कोई बुला लेना, हम जा रहे हैं। अरे ये हो जा गोड़ू दहिजरे पुतऊ, का बतुआत है वैसे? हमार जनवा निकला जात है रे ददई। अरे राम हो, हमार पेटवा फाट जात है, बहुत दर्द होत है। अरे ददई, इतना देर में हमार जनवा निकल जाए, तब तो बैठा के लेके जाबो। अरे, अरे, मर गए, मर गए। अरे ददई हो, बहुत बड़ा पिरात बा। अरे राम हो, बहुत पिरात बा। अरे ललका, अरे ललका, बहुत पिरात बा। हैया, हैया, मर गए, मर गए, मर गए, मर गए। अरे दादा हो, हो, अरे राम हो, अरे ललकी बचा ले, अरे दखिनहिया बचा ले। अरे बपई हो, आहा, अरे ददई, अरे बपई हो। मने का बोली ना, इतना देर बाद आवा है, आए? मने गोंडा के 1 घंटा का रास्ता, वो 3 घंटा लगा दिस है, तो बोलब नहीं। अब केहू के जान चल जाए तो क्या जिम्मेदार होई, आए? क्या जिम्मेदार होई? अरे हमरे माई, अरे हमरे दादा, अरे ये ललका, अरे दखिनहा, अब हमरे नाई बर्दाश्त है, लागत वहीं होई जाई। अरे बपई, जा पल्ली वल्ली ताना, यहीं इंतजाम करा ये ददई हो। अरे ददई हो, अब ई कुल करमवा नाई करबे रे बपई। अरे राम हो, बहुत दर्द होत है। अरे बपई हो। का चिल्लात हो, का चिल्लात हो? 2 मिनट शांत ना रह पावत हो, मारे दो अललाए हो। कब्बे से चिए पिए, चिए पिए लगाए हैं, चुपचाप मार के खड़े हैं 2 मिनट, बतवा दे हमें ओसे। अरे ये है जो गोड़ऊ दहिजरे पुतऊ, जब तोरे हुआ ना तब तो जानते हो कि कवन मेर पिरात है, कवन मेर दर्द है, तो दहिजरे पुतऊ हो, अब कि तू हवाई लियो। अरे ददई हो, भगवान बहुत गलत नियम बना दे हैं। मेहरारू के बच्चा हुअत बा रे ददई हो, बनावे के रहा मर्दन के हुअत तब पता चलत मर्दवन के, दहिजरे के पुतवन के कि दर्द का होता। अरे बपई हो। अरे ददई हो, कि तो हम ही जानत हई कि तो मेहरारू मेहरारू दर्द जान पइहैं, मर्दे का दहिजरे पुते जान पइहैं। अरे ददई हो, बहुत पिरात बा रे बपई। चुप्पे मार के रहू, हाँ, नाई तो बल्ला तन घूसन मारब ना, तोहरा अब नक्शा बिगड़ जाई, हरामजादी। तब चिल्लाती है, चिया पिया, चिया पिया, बर्दाश्त करत है, चुप। अरे दहिजरे के पुते, हमारे पिरात भाई, हमरे बोलत बड़े मोरे मैया। अब ऐसन करमवा नाई करब ये ददई रे बपई। ए बना रे दहिजरे पुतवा, अब इस करमवा नाई करब रे। देखा, ऐसा है ना कि 15-20 मिनट तू ही बर्बाद कर दिए हो। हम जाए तो हॉस्पिटल में, ठीक बा? हमें औरो बहुत जन के जान बचावे बा, हाँ, समझो कि नाहीं समझो? हम यहाँ तोहरे सबके झगड़ा देखे नाहीं आए हई। तू शांत होके चुप रहो, चुप भर रहो, बोले ना, बोले तो बस तू ही मारे लागब। एक तो हमार दिमाग वैसे खराब हो गया बाटे, इतना देर से चिल्लाती अच्छी अच्छी मूड पर, एक तो तू इतना देर लगा का आए हो। मर जात अगर कहूँ हमार मेहररुआ ना, तो हमरे सिरे और कलंक लागत। कहाँ जात है? चलो बैठाओ, ही लगे चलो हॉस्पिटल लेके चलो जल्दी। मर जात, मर जात, हमें काहे बोलते हो? कोनो भगवान ही के बचाई ले, हमार तो ड्राइवरी वाला काम होए। मने आवत जा टाइम नहीं लागत है, हमें का बोलत है तू? रुका रहा सार, अब तुम्हें एक लात जड़ित है। ये हैजा कटऊ, ये दहिजरा पुतऊ, बैठाई ले, बैठाई ले हमें गड़िया में रे ददई, बैठाई ले। अरे दादा हो, हम यहीं मर जाबे, मर जाबे। काहे झगड़ा करत है दादा, काहे झगड़ा करत है यो? बड़कनू हे बैठा, बड़की जिज्जी के बैठा, अब इनके बर्दाश्त नाई होत। बैठा बड़कनू, जल्दी बैठा बड़की जिज्जी के। अरे बड़कनू, जल्दी बैठा बड़की जिज्जी के, का वो सब जिज्जी बाजी करत है, लड़त है। अरे तू बैठा हियाँ बड़की जिज्जी के, जाने जिंदगी के सवाल है। अरे ददई बैठा बड़कनू जल्दी, इसने जिज्जी बड़ा खतरा बा। अरे जल्दी लेके जा हॉस्पिटलवा में बड़की जिज्जी के। अरे ददई हो, जल्दी लेके चला। अरे नाई दखिनहिया, अरे नाई ललकी, लड़ ले दे, लड़ ले दे ना दहिजरा के पूते के, तब हमार डिलीवरी हो जाए, तब दहिजरा के पूते खटिया निकाले से मारी ढार मन दहिजरा के पुतऊ के। हे ड्राइवर, बैठो हमरे मेहरारू के गाड़ी में, बैठाओ जल्दी। अरे ये ललकी दखिनही हमें पकड़े रहे दादा, नहीं तो कहूँ ड्राइवरवा गिराए दे हमें, वैसे गुस्सान बाटे दहिजरा के पूत। अरे माई हो, बहुत पिरात बा। अरे ददई हो, बर्दाश्त के बाहर नाई बा। अरे राम हो। अरे दादा रे, बहुत जोर पेटवा पिरात बा। कब आई हॉस्पिटलवा रे मोरी मैया हो, कब हमार डिलीवरिया होई। अरे ददई हो, अरे राम हो, अरे बपई हो, दादा पेटवा फाट जाई रे ददई हो, गजब पिरात बा रे मोरी मैया। अरे हे दादा मुअली, मुअली, करिहैया के पिरवा से का बोली। अरे हे बहिनी दीदी बहिनी, मोर अगवो पिराए, मोर पुट्ठो पिराए, मोर मुड़वो पिराए, मोर मकुनो। अरे मोरे पूरा शरीरिया टूटत बाटे पीरा के मारे। अब इहे कभो करमवा नहीं करबे। अरे माई रे माई। अरे ये दादा, ले चला हमें जल्दी से। बर्दाश्त नहीं होत रहे मोरी मैया। लागत बा ही एम्बुलेंस में हो जाई रे ददई हो। अरे ये बड़की जीजी, ज्यादा छटपटाओ ना, नाई दी रोडवा गिरबू एम्बुलेंसवा पर से, ददई हो रोडवा चटनी हो जाबू। ये मोर बड़की जीजी चिल्ला ना, बस थोड़ी थोड़ी दूर और है हॉस्पिटलवा, मोर बड़की जीजी चुप रहा। ये मोर बड़की जीजी अब चिल्ला ना, मोर बड़की जीजी हो बस्ती पहुँचे वाला है। हे बड़की जीजी, ऐसे गाना गावा करा तब तक हो, बड़ा नीक लागत रहा। अरे ये भतरा काटा तुम्हें गाना सूझा है, अरे हेडफोनवा लगा के मोबाइल में सुन ले तू गाना। अरे मोर ददई हो, बहुत पिरात है पेटवा। अरे ऐसन करम अब न करबे, हमें सोटा सठूरा न खाबे, बाकी अपने जहर खाई के मर जाबे। अरे हे बहिनी दीदी बहिनी, अरे हे दादा मुहली मुहली, अरे हे बहिनी मुअली मुअली, करिहैया के पिरवा से मुअली, अपने पटकोलवा से पिरवा से मुअली। अरे हे ननदी दहुड़ा दहुड़ा, अब तुमसे करब नाई झगड़वा। अरे ये ललका दखिनहा मुअली मुअली, पटकोलवा के पिरवा से मुअली। अरे ये हमार दादा, अरे ये हमार माई हो, अरे ये हमार भौजी, अब ऐसे करम नाई करब हो। अरे दादा, अरे दादा हो, अरे दादा, ई बोल नाई पावत है, गावत गावत रोत रोत, अरे बपई गटैया बैठ गया। अरे मोर बड़की दीदी, खुशखबरी, खुशखबरी। अरे कवन खुशखबरी रे, कवन खुशखबरी? अरे मोर बड़की दीदी, हॉस्पिटलवा आइ गे, आइ गे, बस पहुँचे वाला है मोर बड़की दीदी, आइ गे हॉस्पिटलवा। अरे ये ललकी, कौनो हॉस्पिटल में लेके हमें जात हैं रे, कौनो हॉस्पिटल में? अरे मोर बड़की दीदी, महिला हॉस्पिटल में, महिला बस्ती। चलो ठीक बा दादा, सरकारी हॉस्पिटल में लेके जाते, पैसो कम लागी दादा, पैसो कम लागी। भैया बाबू लोग, आज के वीडियो यहाँ तक, और जे चैनलवा ना सब्सक्राइब करे हो ना, ते जा झट से चैनलवा सब्सक्राइब कर दिए, और वीडियो अच्छा लागे हो तो जाके वीडियोवा झट से लाइक कर दियो, ठीक है भैया बाबू लोग। और भैया बाबू लोग, अब चली, चली बड़की दीदी के एडमिट कराई, और बहुत बड़ी खुशखबरी आए वाला बा हमरे बड़की दीदी का। हाँ। अरे ये ललकी, कैसे बतवात है रे, कैसे बतवात है? हमार जान चली जात बा दादा, और पर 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 लगाए है। अरे बड़की दीदी, जे अपना सबके वीडियो देखत बा, कैसे बतवात है? अरे उतारो बहिनी, उतारो, अब कितना दूर रही है? अरे दादा हो, बर्दाश्त नहीं होई। अरे ददई हो, उतार ये ललकी, उतार। अरे बाप हो, हाँ उतार।